हेलो दोस्तों, नमस्कार। मैं हूं दिव्या दीप सोनी। आप देख रहे हैं दिव्या दीप सोनी ब्लॉग चैनल। स्वागत है हमारे चैनल में आपका। दोस्तों, आज मैं बहुत लेट में सो के उठी हूँ। समय हो रहा है, मैं दिखाती हूँ आपको कितना। अरे बाप रे दादा, ये हमारे आँख में आज वो जैसे सो के जागी, तुरंत एक चींटी लाल वाली काट ली, तो आँख में सूजन हो गया है। समय 10 बज के 14 मिनट होइ गए है, लगभग 14 मिनट पहले उठेन है, 10 बजे सोए के उठ गएन है। शाम कहीं, रात में यहाँ जान लो बहुत ज़्यादा देर तक जागेन है, वीडियो एडिट करेन, कार्टून बनायन, वो सब एडिट करेन, बहुत समय हो गया, लगभग 2-3 बज गवा। तो जब 3 बजे सोओ तो फिर बहुत देर होइ जात है जागे में यहाँ। बाकी इधर देखो, ये सब बकरी उकरी हुआँ बान्ही बाटी, हमरे एक पड़ोसी पाले है। तो देखिए, ये हमारा जहाँ गैया भैंसिया रहती हैं वो है, लेकिन इस समय ना गाय है ना भैंस है, कुछ नहीं है। इसको चन्नी बोलते हैं हमारे यहाँ। भाभी जी वहाँ बैठी हैं। अरे नहाए लियो, कै बजत है? तो हमरे सबके काम ऐसे रहत है, नहात धोत, नहात धोत लगभग 12-12 बज जात है। ओकरे बाद वीडियो बनावे के लिए निकला जात है। बाकी यह देखो, हमरे यहाँ कुल कंडा वंडा रखा है बाबू। यार, एक चीज निकल आओ भाई। का? देख लियो, बड़ा विशेष चीज निकला है। उ जौन तू सोचत हो ना, उ नाहीं हुए। उहे कही थे भुईफोर जानत हो ना? हाँ। उ नहीं हुए। तभी का हुआ? हम भैया आपको दिखाई थे, भाभी जानत है कि भुईफोर हुए, मतलब जौन सब्जी बनत है वो, लेकिन हुए नहीं हो। भैया यही के कहत हिन भुईफोर हुए, लेकिन हुए नहीं। देख लो, बाकी हमरे मम्मी सब देख लो बैगन के खेती करे हैं। देखो, ये सब गुलाब के फूल हुए, हमरे मम्मी लगाए हैं पूजा उजा करे कहिया। एक चीज हम आपका और दिखाई दे, इहो नींबू, ई नींबू जब हम खरीदे ना तब फरा रहा। यह देखो, यह देखो फरा है, यह देखो छोट छोट बतियो लागे, फूलो है ई सब। अब बाकी गेंदा के फूल हमरे मम्मी लगाए हैं, पुजारी ज्यादा ही ना, माता जी के सेवा करत हिन। और आप यूं देख लियो, यह देखो एक ठो बड़क के नींबू लाग है, देखात है, हाँ, यह देखो बड़क के नींबू एक ठो लाग है, और वही के बगले यहाँ देखो एक ठो छोट भरे के नींबू लाग है, छोट भरे, खूब झीन भरे। उजाला के वजह से देखात नहीं, बाकी सब फूल पत्ती हो। देखो ई कुल मारे कुल अड़हुल फूल, फूल तूर लेकिन यहाँ तक कि फूल तूरा उबे नहीं करत हिन, लेकिन बहुत सुंदर सुंदर फूल फुलान है, बहुत अच्छा लागत है। ई कुल क्यारी बागवानी कुल मम्मी के हमरे हुए, और मम्मी हमरे यह मनी प्लांट वाला एक लगाई है, देखो वहाँ से उखाड़ के हियाँ यहाँ लगाए दिए। सफेद सफेद पाती तमाम कुली होइ गए है। कहा थिन के अरे जब का बोलत है, यका सब पतिया सफेद होइ जाए, जान लो पैसा नहीं आई, और पतिया सब हरियर होइ जाए तो पैसा आई। लेकिन ऐसन कुछ नहीं है, ई सब आपन आपन भरम है, ई कुल नहीं सोचे के चाही। मेहनत करो, अपने मेहनत पे विश्वास करो बस, बाकी कोनो चीज पर नहीं। दोस्तों, ई रहा हमरे मम्मी के बागवान। हमार मम्मी यहाँ सब फूल पौधा, तमाम प्रकार के यहाँ फल फ्रूट ये कुल लगावत हिन। वो पेड़ बहुत लगावत हिन। हाँ, तो आप सबका कैसन लागा, आप सब कमेंट करके जरूर बताओ जी। बाकी हम नहाए वहाए ली और तैयार हो जाई, तब आपसे मिली थी। शिवांगी हो बेटा, है तू शिवांगी हो? ए, कह दो, कह दो, "चाचा नमस्ते।" हाथ जोड़ के। हाथ जोड़ के नमस्ते करो। कह दो, "चाचा नमस्ते।" कह दो, "दीदी नमस्ते।" हाँ, बाय करो। भैया जाई थे कारे में पेट्रोल डलावे, काहे से लखनऊ से आवा गए रहा, तो एक दिन ओकरे बाद में 1000 के पेट्रोल डलाए रहन। पेट्रोल खत्म हो चुका, काहे से कुछ तो चलाए के खत्म हो जात है, और कुछ जब गर्मी उर्मी लागत है तो बैठ के खत्म हो जात है। तो कुल मिलाई जुला के पेट्रोल खत्म हो गया है, तो पहुँची थे पेट्रोल पंप पर यहाँ। तो भैया पहुँच गए पेट्रोल पंप पर। पेट्रोल पंप पर पेट्रोल डलायन और ओकरे बाद पैसा पेमेंट किहन। पैसा पेमेंट करे के बाद महिया फिर निकल आए। पेट्रोल पंप से निकले के बाद महिया देखें तो सीन इतना सुंदर रहा, इतना सुंदर है, हम कहेन ला थोड़े खींच ले। खींचेन ऊंचेन, ओकरे बाद फिर यह देखो आए गए रोड पहिया। रोड से गाड़ी सरजी चलावत बाटे, बहुत स्लो चलावत है। वैसे सरजी बहुत स्लो ही गाड़ी चलावत है, कबो स्पीड में नहीं चलावत है। तो भैया, ई हुए खोड़ारे बाजार। खोड़ारे बाजार आज तो उतना भीड़ भाड़ नाहीं रहा, लेकिन बहुत भीड़ रहत है, काहे से चारों तरफ से लोग खोड़ारे बाजार ही आवत बाटे। हमार बीपी थोड़े डाउन रहा, तो सोचेन लाओ चली जाई भैया हियाँ, डॉक्टर भैया हियाँ। बीपी पी नपाई ली, ओकरे बाद कुछ दर दवाई ले ली, काहे से बहुत ज़्यादा लो रहा, बोले की हिम्मत नाहीं रहा। और हम इतना तेज बोली थे ना, तो ई बाद में हम आवाज़ के डबिंग करित बाटा, आप इहो जान लो। पहुँच गए नहीं, देखो सामने वाली दुकान हुआ भैया कहिया। बहुत बढ़िया दवाई करत है खोड़ारे बाजार में, कुकनगर वाले रोड पर। तो बड़ी व्यवस्था कुल है। तो भैया आए ना बीपी पी चेक करावे, कराए ली। तो दोस्तों, दवा ववा हम ले लिए हैं। इंजेक्शन लगाने के लिए बोल रहे थे, लेकिन इंजेक्शन ना लगवाएन, बहुत दर्द हुआ था और इंजेक्शन लगवात बहुत ढेर लागत है, तो इंजेक्शन ना लगवाएन है, दवाई ले लिए हैं और अब चली थे घर की तरफ। अरे दादा, ऐसा मोड़त हौ बाबू कि का बतावे। भरोसे यहाँ पे? तो चला जाए, कुछ चाय वाय पी लिया जाए, तो हो सकत है वीकनेस जौन हो थोड़ा ठीक हो जाए। तो भाभी, चाय पिया जाए? हाँ, चाय। तो चाय पिया जाए और समोसा खावा जाए। आज कहूँ जाए के वैसे मन नाई है, पता नहीं कान का है, वीकनेस बहुत ज्यादा है, बीपी भी लो रहा। बीपी चेक कराए ने तो भैया बतावत है बीपी बहुत लो बाटे। तो अब दवा ववा खाए ना, आराम हो जाए तो अच्छी बात है। पता नहीं कान का हो गया है वैसे। अच्छा, ये चीजिया जब लखनऊ में रही थे तो वैसन कब्बो नाई होत नहीं, यहीं आई थे तो बीपी वगैरह सब लो होए लागत है। हम बताई देई, गलती हमरे सब करेन है एक ठो, यही की वजह से होए रहा है। हमरे सब लैसिक्स खाए लिहन, बहुत पैरों में इतना सूजन रहा, इतना सूजन रहा कि पता नहीं कान का है, का बताई। तो अपनो खाएन, भाभी को खवाई दिहन। पहुँचा जाते, चाय वाय पिया जाते, फिर ओकरे बाद आपसे बात करी थे। तो भैया देखो, सर जी ऑर्डर मारे जाते हैं कुछ। अब बाकी वह हमरे भाई साहब आए के चुप्पे चुप्पे बैठ के वह देखो खात है। आज ये पकड़ गए, बहुत बढ़िया है। हमरे जब सब लोग आई थे तो कहे हम तो ये कुल खाते ही नहीं। भैया यह देखो, भैया लेके आवत बाटे का, ब्रेड पकौड़ा। ये अब की का है, फ्राइड राइस। ये देख लिया जाए, फ्राइड राइस बहुत बढ़िया बनावत है। यह देख लिया, अच्छा है। या ई हुए आई गे चाय, बहुत बढ़िया चाय है। ओहो, चाय कैसन है? अरे, चाय तो बढ़िया रहती है इनकी हमेशा यार। तो भैया, उधर से हमरे सब आवा गया, मिल गवा कचूर के पेड़। या देखो, भाभी जी उखाड़ ली ना रास्ता में से, और सर जी उखड़वाइन है मिल के। ई के हुए, आप तो पहचानते हो वो, ई हुए हनुमान लल्ला। अरे वाह, ई तो माता जी के फोटो हुए, मूर्ति। यहाँ सब आवत हिन, जिगरिया के समय माता ही नहीं हुए। ये देख लिया जाए, बहुत बड़ी बड़ी मूर्ति बनी है माता जी के। मंगलवार के दिन यहाँ लोग, बहुत लोग आवत हिन, बहुत पूजा करे। बाकी घंटी तो आप देख लो रे दादा। तो तो का दर्शन कियो, अब चलो चला जाए। हाँ। अच्छा है कि कम से कम अपने गांव के अगल बगल में ऐसा मंदिर है बढ़िया, बैठे का स्थान है। तो भैया माता जी, जय माता दी। तो भैया रहा ई माता जी के मंदिर, और इधर जौन देखात है ई हो भोलेनाथ के मंदिर, बहुत सुंदर है। इहे हो जिगरिया समय माता का स्थान। दोस्तों, फाइनली हम लोग आ गए हैं घरे। ए, ए शिवांगी, ए, ए शिवांगी बेटा, ए लड्डू, नमस्ते। लड्डू, नमस्ते। हे माँ का भौरी सर जी बहुत नीक लागत है। भौरी? हाँ। वही। अच्छा सर जी, खाए हो आप? हाँ, एक दाईं खाए, वो आज तक याद है, बहुत बढ़िया लग रहा है। हाँ, सोचे एक पत्ती हम लपेट के हम डाल दिए थे। सुगंधवे अलग आई जात है। हाँ। कचौड़ी पत्ती हम लपेट के बनाई। सुने हन, पता नहीं। बहुत गजब। तो ई हुए हमरे घर के फैमिली, जौन की बहुत लड़ाकू है। ई का खात हो? हाथ दिखाओ, हाथ दिखाओ। ए, यो देखो, ये बच्चे ऐसे खात हैं भाई। और कह के भुलाए ना जाए।